चुप रहा, मारा ओरा मत, और लग जाए उनके। का चुप रहे धिया, का चुप रहे फुआ, हमार भतीज सलमई। ए फुआ, अरे मरा ना यही रे, रो जिन। अरे दहिजरू के नाती, चुपइ रहा। आय, कहाँ गा रहे रे? आँखी ना देखत रहे का रे दहिजरू के नाती? आय? अरे फुआ, एक ही कुकुर बचावे में रहे। अरे फुआ, जना ये मनावा बच गएन। हाँ बहिनी, अरे भगवान का संजोग ही रहा। बतावा, हमरे भाई के कई कल्ला रहा, आय, दहिजरा के नाती उपद्रव मचावत है। फुआ, मारा जिन, नहीं लगत। आय, अरे बहिनी, अरे लल्लन जाए के कहेन ह कि हे काकी, तोरे भतीजवा के एक्सीडेंट होइ गवा। अरे बहिनी, भगतई चला आए हम। तू ही नहीं आऊ नहाए के है। ए फुआ। कहा रे? कुछ लिया आई यही? अरे हे दहिजरू के नाती, है बिस्कुट लिया है, खाए के दवाई खाए ले है। अरे फुआ, अब हम लड़किया आई रे, सेब संतरा लिया आई हो तुम लानो। हाँ, सेब संतरा खाबा दहिजरू के नाती? आय, बाप तोहार एके बहाय देखा रोए, आँसू नाई गिराता। आय, दहिजरू के नाती, तू एक्सीडेंट कइ के बैठा है। अरे फुआ, इनका खाइन के परी बे। बोलू जिन। अरे बहिनी, हमार जियरा बहुत डेरात जब से के सुने बहिनी, हमरे एके ननद लागत है, ओकर सग्गई जेठानी के देवरानी के भतीजे के सग्गई ममियौरे के बिटिया, ओकरे मनसेधू के बहिनी कुकुरई से लड़ा रहा। बहिनी, पूरा फेफड़वा अलग होइ गए, हे मथवा अलग होइ गए। बहिनी, हमार करेजा हिल गए। ए बुआ, ए बुआ। डरावत हूँ, उन्ने की दिलासा देवे आयल हूँ। अरे चुप रहो दुल्हनिया। अरे भैया, जुग जमाना बहुत नेवर बा बहिनी। आजकल देखत हऊ एतना कोहिरा पानी परत है, आय, जहाँ देखा तहाँ रोज एक्सीडेंट होता। अरे टोन्ने के एक्सीडेंट होइए काल, लीलगाहे से लड़ियन तुरंते खतम। तो हाँ बहिनी, हाँ। एकदम सलमाई समानवा आई के लीलगहवा एकदम फाट परा। हाँ, अरे। बुआ, हमरो ऐसे भेवा लड़े, तुरंते, तुरंते वही खतम बेचारे। अरे, का कहत हऊ बहिनी? ए फुआ, ए फुआ। का रे? डरवाओ जिन रे, डरवाओ जिन, दवाई चलत, हमरे इतनी चोट नाहीं लाग, हम ठिका जाब। आजकल लवंडा बहिनी हइसे हुर्र, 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 हुर्र चलावत है। दहिजरू के नाती आँखी से ना देखत होबा, हाँ? अरे फुआ, ही टकवा लाग बा, काहे तही मारा तही? टाका? कई टाका लाग बा रे? टाका लगल बा, मारा जिन ओन्ने। कई टाका लाग बा भैया? 22 ठे। 22 ठे? अरे बहिनी, ऐसा ही हो, हेल बुल्लू। अरे हमरे जवन ककिया सासुर नाई हईन, हाँ। उनके जेठानी के बिटिया के सग्गई ननद रही। हाँ। हाँ, अरे भैया जात रही ऊपर ही पात है। हाँ। ऐसे कुकुरा दुर दुर करत हईन, अउ मारे से जवन लंगी कि जाए के गिरी पारिन। अरे बाप रे। हे, ई पसलिया ई फाट गई। ए फुआ, इतना मत बोला, और बीमार हो जाइए सुन सुन के, टेंशन हो जाए उनके। चुप बहिनी, 70 टाँका लगा भतीजा। अरे बाप रे। ए फुआ, हाथ जोड़त हई, अब दूसरे के जिन बताओ रे, अगर हमें देख भाई हो चली जाए, हाथ जोड़त हई, गोड़े गिरे तई, आ कहाँ बात और गोड़वा बलकुन हम पर जात है। अरे चुप रहा, बतावे दे फुआ, जौन सुने ही बताई है ना। हाँ। अरे माई, तू और हमार दर्द बढ़ावत हऊ तू। हे फुआ, फूफा के फोन आ तोरे मोबाइलिए में। धर, एके भगौती खाए, माता खाए, जानत है भतीजे के लगे आए, देखत का धाई धाई फोन करत हन, ओनहु के जीव लागत ना है ने। हेलो, हाँ ठीक बाहेन, ठीक बाहेन, कहे लइया छोड़ देत नाही, बसे बैठाए देन दहिजरू के नाती। आय, हमार भतीज कबई के बीमार बा है, हम वहीं पहुँचत है। रख दहिजरू के नाती, रख फोन, हम आवत हई। फुआ इनका कायदे समझाए जा, हुरु हुरु ना खेली हैं। हाँ, कायदे से दवाई खाए जाए और पानी सानी पी ले, ये हईन जौन फल फ्रूट मंगाए खाए ले हे। आय बाप का अकेला ही है, दहिजरू के नाती, कायदे से रहा। ये भगवान, क्या जुल्म है। हाँ, हे ही कौने घरे खाऊ रे? चिन्हत नाई है। ए, मोखन फुआ, जुआ यार, फुआ, तू जुआ। हाँ, सौरभ। चल बहिनी, देहे जाओ ताऊ तरस। हाँ, हाँ, इनका सब देहे जाओ। जैसन हो बताए। हाँ, बताओ, फोन करो।